दुलहिनिया देखे हम आए है, हम्मे दुलहिनिया देखाए देउ। जाई, हमरे घर में बहुत काम पड़ा बा। आए गे, आए गे, हमहू आए गे। लेव, जिज्जियो आए गइन। काहे देरी भई जिज्जी तुहे आवे में? बुढ़ऊ के तनी से खाना वाना दे लागे, यही से आवे में हम्मे देरी होइ गए। आओ हो बहिनी, तुहू आओ। जानत है बूढ़ा, हमार ननदियो आए बा। अरे, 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 काव निहुर के देखत हउ? ई कुल कउन आदत है तोहार? तोहरऊ घर में तोहार देवरनिया आए रही, हमहू जाके निहुर के देखत रहे का, जैसे तू देखत हउ निहुर के? नाही देखत रहे, दुलहिनिया कउनो गहना पहिरे बा, कुल उतरवा के धइ लिए हउ। बताओ बहिनी, हमार पतोहिया 3 बजे उठ के घर के कुल काम वाम कइ के, माज धोए के, नहाए धोए के, खाना वाना बनाए के 5 बजे धइ दिस। अबहिन सबके घर में सौता पड़ा बा और हमरे घर में खाना बन के तैयार होइ गए। हे भगवान, हे काली माई, हे चौकिया माई, हे विंध्याचल माई, ऐसे ही हमरे पतोहिया के बनाए के रखे रहो। जैसे अबहिन कुल कमवा करत बा, वैसे जहिया हमेशा करते रहे, केहू के नजर उजर एका ना लागे। देखो बहिनी, अब ई ना कहू कि हम आपन बखान करत हई। खाली बेटवा के बियाह कइ दे से नाय होत है, पतोह के लावे के होत है, ठोक बजाए के लावे के होत है, ओकर हुनर देखे के होत है, घर संभारे वाली बाय कि नाय बाय। जैसे हम लेके आए, ई नाय कि गोर चमड़ी देखे, बस रिश्ता तय कइ लिए, हमें लड़की पसंद बाय, लेकिन हम वैसे नाय किहे, हम ठोक बजाए के हुनर देख के तब लेके आए ही अपने पतोह के। ए दुलहिन, दुलहिन हो, तनी यहाँ सुनो। आवत है अम्मा, आवत है। काव कहत है अम्मा? अरे मोरे बपई रे बपई, साक्षात लक्ष्मी जी हमरे घर में आए गहिन। अरे हमार पतोहिया ऐसे बनी रहे, जहिया केहू के नजर उजर हमरे पतोहिया के ना लागे। ऐसे ही भगवान तोहार बुद्धि विचार हमेशा बनाए के रखें, ई ना कि केहू के चढ़ाए पर के सास से झगड़ा लड़ाई करो। नाही अम्मा, हमार माई उ संस्कार हमें दिहे नाय बा कि केहू चढ़ाए पर के हम सास से लड़ाई झगड़ा करी, बल्कि हमार माई ई संस्कार सिखाए बा कि देख बिट्टी, एक महतारी छूटत हिन त एक महतारी मिलत हिन, और सास के सास ना समझे, महतारी हिन तोर महतारी, बल्कि अपने महतारियों से बढ़ के अपने सास के मान जान किहे। बस, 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 ऐसने पतोह तो हम चाहत रहे है, और जैसन चाहत रहे वैसने पतोह पाए। और कहत है ना दुलहिन, मोहल्ला टोला के मेहररुआ अइहैं दुलहिन देखे, तनी वह लोग से कम बोलिउ बतियायु। केतनो तूसे पूछिए तू कुछ बोलबू नाही, तोहार होई के हम बोलिब। जनबे करत हू दुलहिन, मोहल्ला टोला के चार ठो मेहरारू आवथिन, चार रकम रहथिन। केहू कुछ कही, केहू कुछ कही, केहू कुछ कही, लेकिन केहू के बतिया के तू ध्यान नाय देबू। जौन कुछ कहे के होई, तोहार होई के हम कहिब। नाही अम्मा, केहू के बतिया के हम कौनो जवाब देबे नाय करिब। हम जानित है, हमार भौजाई जब आ रही बियाह कई के, चार ठो मेहरारू जब देखे आइन, चार रकम कैसन कैसन बात हमरे भौजाई के सुनाइन, उ हम देखे हई। यही मारे तुहें कहत है दुलहिन, जब मेहरारू लोग तुहें देखे अइहें, कुछ पूछिहें, कौनो जवाब तू नाय देबू, एकदम चुपचाप लगाए रहबू। हम जवाब देवे खातिर बैठी है ना। और मुँह देखाई में जौन कुछ तुहें सबके रुपया पैसा देत जइहें, लइ लेबू और लइ के सीधे हमें दइ देबू। आय, कुल पैसवा तुहें दे देब अम्मा, लेकिन हमरे भौजी के जब मुँह देखइया भय रहा है अम्मा, कुल पैसा हमार भौजी अपने लगा धइ लिए रही है, हमरे माई के देबे नाय किए रही। ओकर महतरिया ओका वैसने संस्कार दिए होई, लेकिन तू तो हमन के नाय न हेऊ। मुँह देखइया में जौन पैसवा गिरी सीधे हमें दे देबू, काहे कि तोहरे नाई मोहल्ला में और तो पतोह आए रहिन है, उन्हें देखे गए रहे, केहू के 500 रुपया दिए रहे, केहू के 1000 दिए रहे, केहू के 200 रुपया दिए रहे, तो हम उहे देखिब कि के केतना दिहे बा। और पैसवा तू अपने लगा धइ लेबू, तो कैसे हम जानिब कि के केतना दइ के गइन? अच्छा, अच्छा, तोहार बतिया समझ गए हम। माने मुँह देखइया में जौन पैसवा गिरी, उ पैसा उठा के तुहें दे देब हम। बाद में लिख लेबू कि के केतना दिहे बा, ओकरे बाद पैसा हमें उठा के दे देबू। चलो, कौनो बतिया ना है, वैसे देवे के नियम ना है। जौन मुँह देखाई में गिरत है, सास के लगे पैसा रहत है, लेकिन जब तू कहते है, तो लिख के तुहें पैसवा दे देब हम। बाप रे बाप, हम तो सोचे जौन मुँह देखइया में पैसवा गिरी, अपने लगा धइ लेब, ई तो मांग लेत बा। कहाँ रह गइन कुल मेहररुए? अबहिन तक कौनो मिली देखे ना आइन। यही से लागत है हमरे गुस्सा। कुल काम धाम छोड़ के बैठी है कि अब्बे कुलिन दुलहिन देखे अइहैं। टाइम से कौनो देखे अउते ना हइन। अम्मा, मोहल्लवा के मेहररुए देखे अइहैं तो हम्मे कि बेकारे बैठी है सज धज के। कहे तो हइन, अब ये देखो ना कब से बैठ के अगोरत है कि अब्बे अइहैं देखे, अब ना आवत हैं तो का करी? का करी, जाए के घरा में से बोलाए के लेके आई का? अरे आवे के होए तबो कहि दे, ना आवे के होए तबो कहि दे, बेकारे के ना हमें झूठ मूठ के अगोरवावत हइन। आए गे, आए गे, आए गे, दुलहिन देखे आए गे। अबे आवे के टाइम भय तोहार, कब से बैठ के अगोरत है, अब अइहैं, अब अइहैं, अब आवे टाइम है तोहार। घर में मनई के और कौनो काम धाम ना रहत है, सब काम धाम छोड़ के दुल्हनिया देखे चली आई हैं। कैसे हम कुल काम धाम छोड़ के बैठी है? ऊ तो लेवे के मारे बैठी है, ऊ जे जनी अइहैं देखे कुछ ना कुछ देवे करिहैं। वैसे और मेहररुए कहाँ रहि गइन? बोलाए रहे इतना जनी के, आए है तू अकेलवे। अरे बूढ़ा, हम अपने ठीका लिए ही, सबके ठीका ना लिए ही कि के कब अइहैं, के कब ना अइहैं। दुल्हनिया देखे हम आए है, हम्मे दुल्हनिया देखाए देव। जाई, हमरे घर में बहुत काम पड़ा बा। आए गे, आए गे, हमहू आए गे। ले ओ जिज्जियो आए गइन। काहे देरी भई जिज्जी तुहे आवे में? बुढ़ऊ के तनी से खाना वाना दे लागे, यही से आवे में हम्मे देरी होई गए। आओ हो बहिनी, तुहू आओ। जानत है बूढ़ा, हमार ननदियो आए बा। अरे, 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 काव निहुर के देखत है? ई कुल कौन आदत है तोहार? तोहरऊ घर में तोहार देवरनिया आए रही, हमहू जाके निहुर के देखत रहे का, जैसे तू देखत है निहुर के? नाही देखत रहे, दुल्हनिया कौनो गहना पहिरे बा, कुल उतरवा के धइ लिए है। तू का करबू कुल देख के? तू यहाँ दुलहिन देखे आए हो कि ओकर गहना गुरिया देखे आए हो? ई कुल देख जात है बूढ़ा, एमे बुरा ना माने के चाही। जब कौनो दुलहिन आवत है ना, त मोहल्ला टोला के मेहररुए गोड़े के नाखून से लेके मूड़े के बार तक देखत हिन। बियहवा के पहिले जब तुहू पतोहिया देखे गए रहू ना, त गोड़े के नाह से लेके मूड़े के बार तक देखे होबू। कौनो खाली मुँह देख के लाए ना होबू। मेहररुअन के स्वभाव ऐसे होत है कि कौनो नई दुलहिन आवत बा, गोड़े से लेके मूड़े तक देख नावत हिन, त हमही लोग देखत है त कौन खराब करत है? जाए दो जीजी, जब बूढ़ा अपने पतोहिया के नाय देखावे चाहते हैं तो कौनो जोर तो नाय बा। लागत बा हो सकत ओकर नकिया उकिया टेढ़ होए, यही से घुघुटवा से आपन मुँह छिपाए के रखे बा। नाही, हमार नकिया टेढ़ होड़ नाय बा। ना विश्वास है, ले तुहें देखाए देत है। अरे का करत है दुलहिन? तुहें केतना हम समझाए रहे, केहू केतनो तुहसे कुछ पूछी, तू कुछ नाय बोलबू, तोहरे बदले हम बोलिब। आए गए, आए गए, आए गए, हमहू आए गए। बूढ़ा, ई हमार ननदिया है, इहो दुलहिन देखे आए बा। अरे अब तो दुलहिनिया देखइबू, आए त गए तीन जनी। तनी और दुई चार मेहरारू का आवे देव, तो वही लागे दुलहिनिया देखावत है। ओतना जनी के बोलाए रहे, आए है खाली तीन जनी। देखो बूढ़ा, हमरे लोग काम काजू है, उतना हमरे लोग के पास टाइम ना बा कि वो लोग के बैठ के अगोरी कब के आई, कब के ना आई। जय जनी हम लोग दुलहिनिया देखे आए है, उतना जनी के दुलहिनिया देखाए के बयना वना दे के विदा करो। ओकरे बाद जैसे जैसे जय जनी आवा करिए दुलहिनिया देखावा किहू ना। अच्छा ठीक बा, देखाए देत है, लेव देख ले जाओ दुलहिनिया। मुँहा खोल के देखइबू कि ऊपरे से देखइबू? का देखी बे में से? लेव देख ले जाओ दुलहिनिया, अब तो खुश है। अरे बूढ़ा, दुलहिनिया ठीक से देखे देव, अबहिन दुलहिनिया ठीक से देखबे नाय के, मुँहा ओकर ढक दियो। एक दाई देखाया जात है, बार बार नाय देखावा जात है। तब तो ललका लागत बा जौन तै सोचत है उहे हमहू सोचत है। दुलहिनिया चाहे कानी खोतर होई, चाहे ओकर नकिया टेढ़ होई, चाहे ओकर कनवा टेढ़ होई, यही मारे झट से देखाए के मुँहा तोप दीन। उलकारे तोहरे लोग बहुत बढ़िया जानत हियो। लेव देख लेव, बढ़िया से अखिया चियार चियार के देख लेव। एकर नकिया कहीं टेढ़ ओढ़ बाय? एक दाई देख ले जा, बार बार ना देखाई। अरे मोरी माई रे, का रे ललका, दुलहिनिया तो हमरे लोग के जीभ बिरावत बा, कहीं पगली ओगली ना ना है? तनी एक दाई और देखाओ तो बूढ़ा अपने पतोहिया के। खेलवार पाए है का? कै दाई देखबू? एक दाई देखाए तो कहू दोहरौनी देखाए देव, दोहरौनी देखाए तो अब तो देखाइब ना। मुँह देखैया में काव देबू हमरे पतोहिया के, दई के यहाँ से चलता बनो। औरो मेहरारू के आवे देव दुलहिन देखे। तू ही लोग छेक के खड़ी रहबू तो और मेहरारू कहाँ से दुलहिन देखिए? दे दे ललका, दे दे, जौन देखे के रहा हम लोग देख लिहे। तू नाय देबू का जिज्जी, जौन हमें देवे कहत है? का भय, कब से तो अकतान रहू है, मुँह देखैया कुछ देत जैबू कि नहीं? देत हई, देत हई, दुलहिन देखे आए त मुँह देखैया दे के जइबे करीब। कौनो बिना दिहे हम लोग ना यहाँ से चली जाइब। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात। ई ले बूढ़ा दुलहिनिया के मुँह देखाई। गिनी उतना कुल्ले रुपया, और देत है 10 ठे रुपल्ली। 10 रुपया नाही, देवैया रहे 11 रुपया, 1 रुपया बाय ना, ओका लिख लिहू। आवत जात फिर तुम्हें कहियो दई जाइब। ई ले बूढ़ा दुलहिनिया के मुँह देखाई। तुहू 10 रुपया देत हऊ। जिज्जी 10 रुपया दे के गइन है तो हमहू तो 10 रुपया न देब। रह गई 1 रुपया, 1 रुपया आवत जात कहियो दे देब। दुलहिन के मुँह देखाई है 20 रुपया मिला, और सबके यहाँ दुलहिन देखे गए रहे, कहीं 200, कहीं 500, कहीं 100, 1000 दे के आए रहे हैं। ए लोग 10-10 रुपया दे के छुट्टी पाई गइन। ई लेव दुलहिन, मुँह देखैया पैसा मांगे रहिउ ना कि जौन पैसा मिली हमें दे दिहु, लेव तुहें दे देते 20 रुपया। नाही नाही, एका तू ही रखो, हमें कुछ कहाई ना दिहु, गूंग बनाए के बैठाए दिहु, सब 10-10 रुपया थमाए तुहें चली गई। अरे ये बूढ़ा, बैनवा लेवे तो हम भुलाए गए, बैनवा देबू नाही? दुलहिन के मुँह देखाई में 10 ठो रुपल्ली दे के जात हउ, और बैनवा खातिर मुँहा बाए हउ, बैनवा हम्मे दे देव। कहाँ 10 रुपया दिहे? कहे ना 1 रुपया बाकी बा, आवत जात दे देब। 11 रुपया तो देत है, ओका लिख लिहू। चल भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। तोहरे लोग जैसन मेहरारू के दुलहिन देखे के लिए बोलावे के नाहीं चाही। ए जिज्जी, जिज्जी, अरे का करत हउ? बैनवा लेके आओ। बुढ़िया बैनवा देबे ना किन, अच्छा भाई हम लोग 10-10 रुपया दे के चली आए। जाए दे, हम लोग बैनवा के भूखी ना है, चाहे बैनवा दें चाहे ना दें, जौन देखे गए रहे उ तो हम लोग देखी लिहे। चाहे जौन कहो जिज्जी, दुलहिनिया पगली है, तब ना हमरे लोग के देख के जीभ उभ बिरावत रही है। यही मारे तो बूढ़ा मुँहा देखौते ना रहन, झट से देखाए के तोप दीन। तोहरे लोग तो खाली दुलहिन देखे में भिड़ान रहू, कुछ खियाल किहू कि नाही? दुलहिनिया के हल्का हल्का मोछ रहा, मोछ वाली दुलहिन है। अरे राम हो राम, ई का कहत हउ बहिनी? दुलहिनिया के मोछ जाम रहा, मोछ वाली दुलहिन है, ई कुल तो हम लोग खियाले नाहीं किहे। दुलहिनिया के मुँहा ठीक से देखही नाहीं दिन तो कहाँ से खियाल करबू? कौनो सूरत सकल वाली ना है जिज्जी दुलहिनिया। एक तो ओकरे हल्का हल्का मोछ जाम बा, और दूसरे पगली हइये है। देखियो नाही, हमरे लोग के देख के कैसे जिभिया बिरावत रही है। पता नहीं का देख के बूढ़ा अपने बेटवा के संगे पगलिया के बियाहवा कराए दिहिन। पैसा देख के कराए होइहें, लड़किया वाले पैसा वाला होइहें, कौनो सूरत सकल देख के नाहीं कराइन है। दुलहिनिया अगर बड़े घर के है, पैसा वाली लड़की संगे बियाह कीन है, तो ओकरे हड्डी हड्डी काहे बाजत बा? ओका तो खाए पी के एकदम हथनी होइ जाए के चाहत रहा। दलिद्दर होई दुलहिनिया, दिना भर कुचुर कुचुर खात होई, कहाँ से देही लागी? वैसहू दलिद्दर हाही पेटहा के देही मांस नाहीं चढ़ते, चाहे केतनो घिउ के गगरी में काहे न बैठाए देव। संतोष से खाए वालन के देही मांस लागत है, हमही के देख लेव। का खाई थे अपने घरा में? दाल भात चोखा, दाल भात भुजिया, रोटी दाल खिचड़ी, ये कुल खाई थे। देखो मोटा के भैंस होइ गई। ठगाए गइन जिज्जी, बूढ़ा ठगाए गइन, पुरहरे ठगाए गइन। देखत नाई हथवा कैसन मरद के नाई नस देखात बा। मेकअप कई के बैठी रही दुलहिनिया, हथवा का रंगा कुछ और रहा, मुँहा का रंगा कुछ और रहा। हमरे लोग के देख लो जिज्जी, जैसन हथवा बा वैसन मुँहो बा। हमरे लोग कौनो मेकअप वेकअप नाई करीत। दुलहिनिया के तो ठीक से देखे ही नाई दीन बूढ़ा, नाही तो और कुछ पोल पट्टी खुलते। भौजी, घरा चलबू कि दुलहिनिया के लेके यहीं पड़ी रहबू? चलो चलो घरे चली, जेकर दुलहिन उ समझी और जे लइके आइन उ समझी। अच्छा भाई, हमरे लोग 10 रुपया दिहे, जब दुलहिनिया ठीक से नाई देखे दीन तो का ढेर पैसा दे जाई?